सुना, सुना, तब तो हमका आवे के पड़त। कैसे लग चलो, हर एक माल सस्ते में, छन्नी लेला, गिलास लेला, टप लेला, और एमे पिपहिरिया बा, पू पू करत हा। चला, बाल्टी लेला, छन्नी लेला, चम्मच लेला, अरे टप लेला, एमे चटनिया चाटे वाली ब्या। अरे भौजी। यार भैया, लेकिन के दुअरवा चिल्लात बाटे? चुरनवा उबा चाट ल्या जिभिया से। बड़ा बढ़िया बढ़िया सामान बा, आवा जे धाए वही पाए, ना बाद में पछताए। अरे, ई तो सामान वाला, चल सामान उमान ले ली, तो देख का का लई आई बाटे। का का लेहे हा? अरे भौजी, का का लेबू? अरे, ई सब तहार ले, जौन धरे हा। हे कितने का है? हे, सुपरिया। अगर भौजी दूसर केहू लेत ना, हाँ। मान ला 100 रुपये के देत, अब तू चुप रहता, इतना महंग देता 100 रुपये के। चल दवाई काट लेबा, 25-25 रुपये पट्टी में बिख्यात बाटे। अच्छा भौजी, तू कुछ निकवास हो, चला 20 रुपये कम दे दे, 80 के दे दू। एक्को पैसा ना देबे, एसकर बता। हर अपन सामान लग जा। अरे इतना महंग महंग सामान देते हैं। अच्छा, ये बाल्टी कैसे दे है? 50 रुपये दे दू, ले लूँ। ही आग लाग बाटे इनका, सब महंगा ही बाटे। का चाही भौजी, तोका मार दिया कुल ऊपर से नीचे उल्ट पलट के धई देता हूँ। स्टील वाली कैसे देता है? ई? हाँ। तोका चाही? चाही तब पूछत ही। अगर सही सही लेबू भौजी, अगर हिसाब किताब सही रखबू, तो हम फिर हम दे देब। फिर हम दे देबा? हाँ। तो दो चार ले ले। अरे, ते थोड़ी हम दे दे तोका फ्री में, जैसे हिसाब किताब को मतलब कुछ समझा। का समझी, बतावा। अरे, का लेबू भौजी तू? अरे, ही लेवइये रहे तसलवा, और का लेवइये रहे? ए, लमकवा न लेबू? लमकवा? अरे, चिउका जिन। लमकवा के मतलब ई जवन गोबड़वा फुलाए जात है, गदलेन के जवन फुलाए फुलाए दे जात, ऊ है। ते का करब हम? अरे, तो गदलेन गोबड़े फुलाए दे दी। नाही, कोनो लेबे। ई सब लेवइये का रहे। लेबू तू? ये दू ठो लेबे। अरे भौजी, अगर इस बात आए तो हम तोका ना फ्री में दे दे। एका दू चार ठो दे दे, तो हमें लगा के कुल दे दे। अच्छा, इसे बतावा, जैसे अबहीं देहे है, हाँ, हाँ। ऐसे दू चार ठो तोका दे दे, तो का ई दू चार सामान और दे देबा? अरे का भौजी, यस कहबू तो हम गड़िया ही छोड़ चला जा। नहीं, नहीं, गड़िया ना लेबे हम, हमका ई सामान चाहिए बस। अरे तू समनवा लाई ले, समनवा हम थोड़ी कहते जिन ले। अच्छा, तू जब बेराए उराए ले। एका ले ले अपने गदलवा भी दे जौन आदमी। अरे भौजी, कुछ पसंद आई? पसंद करते हैं, रुक जा, पसंद करते हैं। हे, सुना, देखा, ये सामानो लेवइये ले ली। ई पानी पी काम दे। दुनिया का अगड़म बगड़म चीज लेत है। तो का हो, तू खीस न फोन न पर बतियात है यानी के? नहीं, ऐसे बात ना भौजी, कहें ये लेत, हम कहे ले ले। बेचमइया है कि नहीं गाँव में? का भा यार? हाँ? आई देख तुन भौजाई काव कहत है। का भवा? अरे सामाने तो लेत ही, और का करत ही? ई देखा। हमका इनका नीयत नाहीं ठीक बा, सकल सारे ठीक नाहीं बा। जवन है ते फालतू ही है, जवन है ले तो में हम का करें, इनका सकल ना ठीक बा, हमका सामान लेके बाटे। बतियात है। अरे यार, बतलात का? अरे सामान तो आपन ले, जवन है उमर खसका। यहाँ बैठ के आई है। एका लेबक नहीं, पहले का बतावा। का? ई। का विधान सब लेबे? दुनिया के ऊबड़ काबड़ कहानी कहाँ उठा के ले आई। हाँ, फालतू वाला काम। भौजी। कुछ ना लेब तोहार। ले ल्या। कुल मिला के मतलब ये हर ये जरूरी है, बतिया करब हम मनई नहीं होई क्या? तो यार तू सामानवा तो ना ले, तू ये होरिये से आके सामान देख ले ना। ठीक है, यहीं ओरी से आवत है। सामान ले रे। काई ठी लिहू? ये मुन लखा, जैसे माल रहे हम बताओ। अरे तो यार, अब हम कहते सामान और लिए के, तो यहाँ तो देखब उनका ना, हम तो ओकर देखब यार। तीन सामान ले। तो वह तो पूछत है, कई सामान लिहू? तीन सामान। ये आई। ए? हाँ? ए, हमार दुल्हा है। अबे तक तोका समझ में ना आई है का? हमका तो ना जनाते, जैसे छुट्टी लिखावा ना है मकड़िए। मुझे दिखाता है ये, है ना? एक ही डंडा लाइए, फिर बताई थे। का भैया, तोका कुछ ना कहते हैं। हाँ। अरे नाही यार भैया, तोका त हम कहते इतना हैंडसम आदमी, का बताई। और का? नाही, हम समझ का हुआ भैया, कुछ बोला यार तूने? सामान ले देता है ना राजू, हमका बोला ही देता है, घूम के हमरी नोर लखता है यार। चल सामान ले ले, चल घरे। पैसा दे देबा? हाँ? पैसवा? कौन पैसे? तोहरे ओरी में लख लख बतलान, कौन पैसे होई, पैसे वसूल होई। अरे भाई, जिन के ठीक है, ले जाई? हाँ, जा। ठीक है, ले जाते। Bye bye. अरे यार, ऐसे कैसे करता है यार तू? लख लख बात करत ना है, लख लख बात करता है, देखत ना ही का? हमको चूतिया समझे है का? हाँ? आराम से जवन लेहे है, कहीं लेहे रहा। अच्छा भाई, जा तू, हम ना लेबे बस। हाँ, जा। कहाँ जाई? अब भाई तू जा, हम अरे जाते हैं। दुआर हमार है, कहाँ जाब यार? अरे ना जाबे भाई, तो हम चला जाब, अब तो कोनो बात ही नहीं। हम जाते जाए, आप जाएं। सामान ना बेचवइया हमका लागत। ना, आप जाएं। जा भाई, जा। चला खसका। हाँ, तो खसका तो आप जाएं। अरे यार, खसकबा तू, ये खसका था, खसका था, ये मारे हम माथा खराब करे, का करी खसकी? हमका ला तू सामान बेचवइया ना, ये सामान बेचे या ये गिमन है, लोखागिरी करैया ये। हाँ? अरे, जिन बिगड़ा भाई, चला जा। जात है। जा। ध्यान दे ले। अरे भौजी, हम कहे और ले ले का ठे? नहीं, नहीं, बस, बस, ठीक है, ठीक है, अब न लेबै, जा, जा। अरे लाई ले बा, ढेर सामान बा। अब कुछ ना चाहिए। अरे लाई ले यार। नहीं, ना चाहिए। अच्छा, जाई तब हम। हाँ, जा, जा, जा ना भाई। बिगड़ गया ना भाई, तार कुछ सामान छोड़ ले, मारबो कर दी। नहीं। हाँ, हाँ, एक मने बड़ा सनकी है। फिर आउब ना? हाँ, हाँ, ठीक है। जात है फिर? हाँ, जा, जा। ना, ना। ना, ना। इको सारे के हम जानत रही सार बनमास है। इको तो इनका बहिनी ही मारी। चलत ही ते। हाँ, हाँ, जा, जा, जा। ना, ना। ना, ना, ना। रुको, अरे, रुको, आई, रुको। यार, हम जाए तो सारे सामान वामान छोड़ लिए यार, हम गलती कइ दी। रुको तो बताई थे इनका। के सो का खेद रहा तू? ए, का खेदी ना? उम्मा, उम्मा करत बा। आ कहूँ, ई का है? ये सुना, बात नाहीं समझता। का बात समझी? हमका वैसे लगता ही रहा हो कि तू फ्री में दे दे, एकर थोड़ा मिर्चा मसाला लगावे के रहा बस। यही वजह हम कहे, मनई दूर से कुछ होत थोड़ी। हम कहे, लाओ, हमहू जैसे ही कर दे, नहीं मटकाई, हमहू ले ले। हाँ, मटकाई। फ्री में सामान मिले, एको पैसे दे के ना, वह ले होए तो 100-200 रुपये लागत। हाँ, मटकाई के लाई रहे, हाथ वाथ पकड़ा, तब कहते, "ए जी, ए जी, सुना, सुना, सुना," तब तो हमका आवे के पड़त। कैसे ले लेतन, का खियाइए का? पकड़ लिया था तब। कैसे पकड़ लेतन? सामाने खातिर अपन ऊ कह दे। इज्जत तुझे कौनो ख्याल ही नहीं आए। अरे जा। लगा मारे सही हो जाबू के जाए की। बड़ा आई है। सामान एको ले खरीदे के नाहीं, अरे कैसो कैसो लाऊ ले था, तो मारे दौड़ी ही बड़ा आया है।